मम्मी जी, मम्मी जी, मैं ऑफिस जा रही हूँ। अबहिन 8 9 बजा, तोहरे ऑफिस के जून होइ गे? होइ गे सुबेरे सुबेरे तोहरे जाए के जून? मम्मी जी, मम्मी जी, मैं आपको कैसे बताऊं कि 8 नहीं बजा तो मैं क्यों जा रही हूँ? मेरे ऑफिस में बहुत काम है इस समय। अरे तोहरे बहुत काम रहत है, हम नाहीं जानित जितना काम तोहका रहत है। इस बुढ़ी के मुँह लगना ही बेकार है, इसके मुँह बेकार में मैं लग रही हूँ। बस हमें जो करना है अपना काम करूँ। मैं सोच रही हूँ कि मेरा जितना जल्दी प्रमोशन हो जाए उतना ही ठीक है। इस बुढ़िया के मुँह लग जाऊंगी ना तो मेरा प्रमोशन ही खत्म हो जाएगा। चल परिहें, सुबेर होए तबे चल परिहें। हमारी बिटिया गलत नाय कहत बिया, सही कहत बिया। ए अम्मा, तहार लाडली पतोह कहाँ गई? कौन लाडली रे? कौन लाडली पतोही? हमार केउ लाडली ओडली ना है। जे हमार करे उहे लाडली है, और जे ना करे वो हमरे लिए कुछ ना है। तो का हमार करत ही? हम तो नाहीं देखा था सुबेरे से काव कई देत ही। इहे अम्मा, हम भैया से कही, भैया नाय मानते। बताओ, उनके जाए के टाइम होइ गे, अबहिन तो भैया नाय गए, भैया उहे कमवा करत हैं। हे बहिनी हे, जो देख बड़की भौजी खाना बनाए हो, लाओ खाना दई दे, खाई लेई। बड़की भौजी, बड़की भौजी करे रहत है, कहियो अपने मेहररुआ से मांगत है खाना पानी? चले गई मटकाई के। आज हमार मन कहत बा, अब खाब पियब ना, अब जाई पहिले हम उनका राज पता लगाए आई कि काव चलत बा उनके मन में, नहीं तो हमरे घरे वाले हमारे जान खाए रहिहैं, जान। देखियो माई, देखियो, तोरे घर में सब रिसियाए वाला बा। ओ, कह दे उन्हों रिसिया के निप के चला गए। चला गए तो चला गए, हमार का लइके जइहें, है नहीं तो हमार का जनी का कइ लेइहें, जाए दो। हे महे, तनी चली जा तू रामू हियाँ, उनके बेटवा भय बा, अबहिन के जनउआ आए रहा, जा तू तनकी सोहरवा सुनि आउ तू। चली जा तू अम्मा, नहीं तो कहिहैं हमरे घरे देखाए ना परी। हे लावा चली जाई, नहीं तो कहिहैं कि हमरे घरे केहू देखात ना। हे चली जा अम्मा, नहीं तो देखा तू तुरंते ओरहना लइके आवत हिन। हे नहीं तो, चाहे जितना जा, उतबो ओरहना लइके पहुँची रहत ही। हे चंपवा हे, ते जो अपने भौजी साथे कुछ काम कराए ले, और हम जात हई वहीं रामू खियाँ। भौजी कुल कइ होई गई माई, हमहू चलत हई तनी तोहरे सथवा। काउ करबू तू चल के? रामू के माई जनबे करत हो जवन मनई है, बजनिए के सब लड्डू ताई आए बा। अच्छा ठीक बाटे माई, हम नाई जात हई। माई हमरे लियाए के जाए के होए तो बहुत बहाना बनवात ही। ए सविता, सविता, वो कंप्यूटर है ना, उस पे देखो, थोड़ा सा काम बाकी है, अभी काम कर लो। सर, मैं ये बताने आई हूँ कि मैं काम नहीं करूँगी कल से, मैं काम छोड़ रही हूँ। सविता, ऐसी कौन सी बात आ गई, तुम काम छोड़ रही हो? कौन कहा काम छोड़ने के लिए? अरे, तुम्हारा तो प्रमोशन होने वाला है, अब हम लोग इतने ऊपर जाने वाले हैं, तो बताओ, इतना दिन रात मेहनत करके और तुम काम छोड़ रही हो? सर, मैं इसलिए काम छोड़ रही हूँ कि मेरे घर वाले समझने के लिए तैयार नहीं हैं। मेरे घर वाले मेरे ऊपर अलग अलग इल्जाम लगा रहे हैं, बोल रहे हैं सुबह चली जाती हैं, रात में आती हैं, कुछ काम काज नहीं करती हैं। तो सर, मैं अब रिजाइन दे दूंगी, अब मैं घर का काम करूंगी, अब मेरे से नहीं होगा ये सब। नहीं नहीं सविता, ऐसी बात नहीं है, अभी तुम हार मत मानो, बस एक ही महीने की तो बात और है। एक महीना इसी तरह से सुन लो, उसके बाद जब प्रमोशन हो जाएगा ना तो कोई नहीं कहेगा। नहीं सर, अब मैं और नहीं कर सकती। अरे सविता, तुम तो इतनी मेहनती लड़की थी, तुम ही ने इतना पूरा हम लोगों को आगे बढ़ा दिया दिन रात मेहनत करके, और तुम निकल जाओगी ना तो हम लोगों का ये प्लान पूरा चौपट हो जाएगा। सर, वो रिंकी है, रिंकी से करवा लेना, लेकिन अब मैं नहीं आऊँगी। रिंकी को बोल देना ना, पूरा काम कर लेगी। अच्छा, अब हमरे समझे में आया कि काहे सविता इतनी राती के आवत रही, इतना सुबेरे चली जात रही। है नहीं तो अब हम अपने सविता काम छोड़े न देई, इनके प्रमोशन होए वाला बा। ई हमरे दीदी उदी न गलता इल्जाम लगा लगाए हमहू के भारी डरात ही। जाइए सविता, फिर मैं क्या कर सकता हूँ? तुम्हारे घर वाले आए तो मैं समझा सकता हूँ। लेके चली आओ ना अपने घर वालों को एक बार मेरे पास, मैं समझा दूंगा सबको। ठीक है सर, मैं जा रही हूँ। मैं यही बताने के लिए आज आई थी, नहीं तो मैं आती नहीं। जाइए फिर, जाना है तो, अब मैं क्या कर सकता हूँ? मैं तो समझा ही सकता हूँ ना, जब तुम लोग नहीं समझोगे तो मैं क्या कर सकता हूँ? अब बस चलत हई, चलत हई बे घरे, सबका बताइत है, कमाए कमाए हमार मेहरारू देत बा तो सब मजा मारत हैं। ठीक है सर, मैं जा रही हूँ। इतना मेहनती लड़की थी, इतना मेहनती, उतना मेहनती मेरे ऑफिस में कोई नहीं है जितना मेहनती सविता थी। लेकिन पता नहीं इसके घर वालों को क्या हुआ है कि इसके हमेशा इल्जाम पे इल्जाम, इल्जाम पे इल्जाम लगाए जा रहे हैं। ये नहीं घर वाले सोच रहे हैं जिस दिन इसका प्रमोशन हो जाएगा, प्रमोशन होगा तो 2 लाख रुपया पाएगी, उसके बाद इसकी सैलरी बढ़ के 80,000 हो जाएगी। बताओ इसका कितना मुनाफा होगा, लेकिन इसके घर वाले समझ ही नहीं रहे हैं। अब इसके घर वाले मेरे पास आते तो मैं भी समझा देता, लेकिन आ भी नहीं रहे हैं। खैर, जाने दीजिए, अभी इसके घर वालों को समझ आएगा तो का पता फिर से आ जाए। ए रिंकी, ए कंप्यूटर पे काम आके थोड़ा सा बाकी है, इसको कर दो। वो क्योंकि सविता चली गई, सविता के घर वाले करने नहीं देंगे तो उन्होंने अपना रिजाइन ले लिया। अब तुम्हारे ऊपर है, ये पूरा काम संभाल लो। ठीक है सर जी, मैं आ रही हूँ। भौजी, हम तो इहे कहब कि इतना काम न करा करा, कुल घर के काम अकेले सम्हारत हो, उनका छुट्टू छोड़े हो। अहे बहिनिया, छोट देवरान हई और नौकरी चाकरी करत हई, तो जाए दा जानू, उनका काम है, उनका करे दा। इतना नाई केहू के देख के घृणा करे के चाही, है नहीं तो जाए दा बहिनी, करे दा। भौजी, हम घृणा नाई करत हई, लेकिन एक ही बात कहत हई, वे वन हई, केहू वाली नाई सुनती हो तू, काहे नहीं कितना मानत हो। नाही बहिनी, ऐसन बात नाई बा। का पता उनके ऑफिसिया में ज्यादा काम है सैती होए, नाहीं तो पहिले देखा कुल कमवा तो करते रही घरा हमरे सथवा। ज्यादा काम होए बहिनी, ज्यादा घर के खर्चा वही कमाने चलत बा जानू, है नहीं तो करे दा उनका। ए जा तू न, बड़की भौजी के समझावे लायक ना बा, समझावत वही ओरी से बोला थी। ए जा, अपन परी रहा करा, हमें का करे के बा? हे नहीं, हमरे ठू ननदी बाटे, का जानी कितना हमरे देवरानी के पीछे परी रहा थिन। ज्यादा हम बोली तो नहीं कही, का बोली, ननद हई, जाए दा। करी तो काम हम कुल, और इनका का जानी कितना बुरा लागत है। एक मिला खाए पिए ना आए रहा, का जानी कहाँ निकल गए आज सुबेरवे सुबेरवे। आए खाना मांगी से, अंचिक चंपुआ बोली काव दिहिस, निकल गए टढ़ुआई के। उन्हों भगवती माई लूट ले जाए, हैया धरो कोई मेहररुए चाल पाए हैं। जैसे मेहररुआ करत बिया ना, वह चलिया उन्हों पाए हैं, दूसर चाल ना। का भे माई, के का था गुस्सान है इतनी तेजी से? ऐ वो तोहरे भैवा का, रो ना खाएन पियन का जानी कहाँ निकल गए। बस चलत हई, बस चलत हई, आज मायू का, बहिनियों का सबके बताई थे। ई कुल भौजी के चाली होए, कुल हम जानत हई। भौजी ना कहे होतिन ना, इनके सबके हिम्मत नाय रहा है कि इतना हमरे मेहरारू के पीछे पड़ जातिन, है नहीं तो। हे माई, हे, यारियन लखा तनकी। काव है, काव ताकी तोहरी ओरी? तू रहा कहाँ सुबेरे से? खाया पिया ना, ऐसे निकल गया है। हम रहे कहाँ सुबेरे से, वोका अबहिन जान के का करबू? हम रहे है के गए रहे अपने मेहरारू के पता लगावे कि देखी ये काव करा थिन। सब जने गलत, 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 गलत हमरे दिमाग में भरी डारा है। और वह हमरे दिमाग में घूमत रहा। फिर हम कहे, अब जाइत है, अब जाइत है दाई, हम पता ही लगाए कि आइत है काव करत ही, इनके ऑफिस में चलत काव बा। आज गए हैं, अपने साहेब से बोलिस है कि हमें रिजाइन चाहिए, वो नौकरी ना करे, नौकरी छोड़त बिया। और हम पीछे से सुनत हई, ओके साहेब कहत हैं, "तू बहुत मेहनती लड़की हऊ, और एक महीना में प्रमोशन होइ जाए, नौकरी नाहीं छोड़े के बा।" अब बतावा, वो दिन दिन रात रात मेहनत करके प्रमोशन ताई कुल करत बिया, और सब ओका गलत गलत इल्जाम लगावत है। अब हम कुल सुनी आए अपने काने से, कुल देखी आए। अब हम नौकरी ना छोड़े देब सविता का, चाहे कुछ होइ जाए, जानू। अब ई रही बात तोहरे सबका सिखवे वाला, ती कुल भौजी के करामात या कुल, बिना भौजी के सिखाए तोहरे सब ना इतना परपंच पढ़े है या। का कहत है बेटवा, का? हमरे पतोहिया के प्रमोशन होए वाला बा? कमाए कमाए लावत बा तो सब जने खात है उलर दुलर, और पीठ पीछे वही के छुरा भोंकत है, है नहीं तो सब जने के जान ले है, सब जने का। हे बेटवा, हम बहुत गलत किहे अपने पतोही के गलत कही के, लेकिन अभी ऐसन कुछ ना कहब बेटवा। अब पतोही के कह दे नौकरी करे जाए, ओका नौकरी नहीं छोड़े के बा, चाहे 4 बजे जाए चाहे 5 बजे जाए, हमसे कौनो उ ना बा। हाँ, तो जाए तो है ये। अब का हम नौकरी छोड़वाई तोहरे सबके कहे कि जौन भौजी हैं, जितना आग बोए हैं ना। अहे भैया, हम कौन आग बोए है? हम तो आज तक का तोहरे और छोटका के खिलाफ कौनो बतिये न केहू से कहे है, न अम्मा से, न बहिनी से। बहिनी कुछ कहे, हम खुदे बोलत रहे बहिनी के। हाँ बेटवा, भौजाई में तोहरे नाय कमी बा, भौजाई तहार केहू के ताई एक लफ्ज नाय कहे बा गलत। हम कहत रहे भैया, हम भौजी नाय कुछ कहत रही, जाने भौजी के नाव न लगावा। तो तू का हमरे सब इतना जान की नाय जानित है, और तू आए हो हमरे घर में आग बोवे? भौजी त इतना सिखाई, लेकिन भौजी कहियो नाय हमार बात मानत रही। भौजी कही तू खाना पीना ना बनवा, लेकिन भौजी नाय कहियो कुछ कहिन भैया। भौजी कहे नाही, वे नौकरी करत है, हम घर के काम करत है। भौजी कौनो गलती नाय बा भैया, ई हमार गलती बा, हमें माफ कई दे। अब कहियो ना हम कुछ कहब छोटकी भौजी का। अरे हम काहे कुछ कही भैया, हम उनका छोट बहिनी आपन मानित है। हाँ, तो कान खोल के सुन लिया जाया, ओका घर के काम नाय करे, वो घर के काम ना करे, ओके प्रमोशन होए वाला बा। वो दिन रात उ खुदे हुआँ मेहनत करत करत थकी रहत है, 12-12 बजे रात ले जाग जाग। हमहू के माफ कइ दा बेटवा, हमहू बहुत अपने पतोही के खिलाफ बोलत रहे। ई कुल बिटिया के चढ़ाए बेटवा, ये बिटिया हमार कुल केहे रही हो, पतोह नाय हमार कहियो कुछ कहिस है। हे भौजी, हमें माफ कइ दा, हम जानी तुहिन कुल कहे हऊ, है नहीं तो माफ कइ दा भौजी तो। ए जा भैया, तोसे हम कौन गुस्सा है जौन माफ कइ दे, तो हमार देवर हया, लड़का समान हया। अब लड़का से गलती होइ जाए तो मनई उनसे रिसियान रहे। अब जाने भौजी, हमरे कौनो कमी नाय बा, ई कुल हमार बहिनिया और महतरिया हई। हाँ, तो वीडियो कैसे लाग भैया लोग, कमेंट करके जरूर बताया और लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। कमेंट में आपन आपन नाम जरूर लिख दिहा, कहाँ से बोलत है, तो अगले वीडियो में सबके नाम लिहल जाए। और कमेंट करब ना भूलत जाए, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दिहा। धन्यवाद।